अच्छा दखिनहा, कुल बात छोड़ा, बड़की जिज्जी हसाइत नाई देखाई पड़ती हमरन के घर की ओर। अरे ललका जिज्जी, नाई जानियो, पतोहिया बेटउआ हसाइत बम्बई से आए है, तब की सफरवा बम्बई लइके गए रहा, आए रही लौट के जब तो कुछू नाई करत रही। अब की आई है, माजे धोवे, खाना बनावे, कपड़ा धोवे, कुल चीज करत ही बड़की जिज्जी। कहत रही बैठ के खाली हम्मा खाए के रहत है, कुल चीज कई के धई दियत ही। तब्बे बड़की जिज्जी देखाए नाई परत ही शायद, वह पतोहे से सेवा सत्कार करवावत ही कुल। तब का जानत ही ललका जिज्जी, बड़की जिज्जी कहिया अब लिख ना करत होत पतोहिया, तो रोज अउती हमरे से कहती, का करी बहिनी, एक ठो पतोह है हमरे, जियरा हमार कचाई जो से। अब की कुल कमवा करत ही, तो देखी ओक्को दिन बड़की जिज्जी देखाए नाई परी हमन के घर की ओर, वस रोज आए आए पहुंची रहत रही। हम नाई जानत रहे कि पतोहिया बेटउआ बम्बई से आइन उनका, हम कही नेउता उता करे कहूँ गए होइहैं, नाई आवत ही हरिया। नाही ललका जिज्जी, हम ही का करे जान पाइत। एक दिन कलुआ का हेरत हेरत गए उनके घर कोरिया, तब देखे ओसरवा में बैठी सास पतुआ आम छीलत रही। अरे उन्होंने बिचवा अनिहा जब आए रहा, तब वह अमवा गिरा रहा बहुत, वह छीलत रही दोनों जनी। तो दखिनहा, तू गए रही उनके घर कि नाई गई? हम नाई गए ललका जिज्जी, हम कलुआ के बुला के लइके चली आयन। हम कहन अब्बे बड़की जिज्जी कहिया हमरे पतोहे का 4 दिन नाई भय, आज पहुँच गई सिखावे पढ़ावे खातिर। यही डर से राम दे ललका जिज्जी, हम गए नाई बड़की जिज्जी के घर, वैसे लौट आयन उनके मोहरवे दाई। ठीक केहू दखिनहा, जो पतोहिया कुछ नाई काम बूत करत, तो कहती बस करो, आए रही दखिनहा सिखा चली गई ही। जनते ही बड़की जिज्जी का दतिया, यही खरती हम गए नाई। अरे ललका दखिनहा, कौन पंचायत करत हो बैठ के दोनों जनी? आओ बैठो बड़की जिज्जी, ये बैठी हैं हमरे दोनों जनी, का करी सकती यार, खाए बनाए माज धोए के बैठी हैं। अरे हसाइत बड़की जिज्जी के का पूछे खाए, पतुआ आई बम्बई से मियर मियर के बनावत खियावत ही। अरे ललका, कहे के नाई है, बहुत मियर मियर के बनाई खियाई तब से। आज 4-5 दिन में आए, तब से कुल चीज बनौते खियावत ही। तब तो जानो बड़ा नीक है बड़की जिज्जी, जब कुल काम बूत करे लाग। अभी तब की सफरवा आए रही, देखो बड़की जिज्जी बम्बई से कुछ नाई करत रही, सूती रही ते 7 बजे भर। नाई ललका दखिनहा, अब की तो उठत ही 4 बजे, माज धोए कहिया, कपड़ा लत्ता धोए, नहाए, खाना पानी बनाए, फिट कर देत ही 7 बजे भर में कुल। तब तो जानो बहुत नीक होई गए बड़की जिज्जी, जब्बे जागो तब्बे सबेरा। ऐसे नाई सुधरी हैं वह। फोन लगा के उनके महतारी से, उनके बहिन से बड़ी वाली कहे रहन हम। तो महतरिया बहिनिया बहुत डांटिन है कि काम बूत करा करो, शहर में रहती तो शहर में ही, लेकिन देहाते में तो करही परी काम बूत। तो वही से अब की आई है तो कुल करत ही। इतने भर नाई, संझा के बिछौना बिछाई देती, हमार मच्छरदानी लगाई देती, पानी धई देती राती के पिए वाला, बस हमें खाली सूते के रहत है। चलो बड़की जिज्जी, तोहार किस्मत ठीक रहा, तुम्हें ऐसन पतुआ मिली है, हमरन का काज के ऐसन नसीब है दादा। अच्छा बड़की जिज्जी, खड़े खड़े ना वही बतुआ, आओ बैठो। नाई ललका दखिनहा, चली खाए पिए जून है, अगोरत होई पतोहिया हमरे, अपना खाना नाई खाती जब तक हम नाई खाई था। कई दिन होइगा तोहरे दुई जनी गयू नाई, तो हम कहला हम ही जाई घूमी आई। नाई आए पाएन बड़की जिज्जी, ही काम में बूते में बझान रही था। पतोहिया हमरे टाफी खजूर कुल लइके आए रही, अगोरत रहन कि अउती दोनों जनी तो दई देती लड़कन उड़कन कहिया खाए पी लेते कुल। अरे बड़की जिज्जी, जब ऐसन बात है तो लाओ तोहरे संघरिये चली, चलो दई दियो। हाँ हाँ ललका दखिनहा, चलो, बिल्कुल चलो। चलो दखिनहा, चलो बड़की जिज्जी के पतोहा कुछ बनाए बनाए होइहैं तो खाहू पिए मिली उनके हाथे का। अरे काहे नहीं ललका दखिनहा, मने कुल चीज पतोहिया हमरे बनौते रहत ही दिना भर, तो मिली काहे नहीं खाए का? अब चलो बड़की जिज्जी, यही लागे चली थे, अब हम देर नहीं लगाई। पता नहीं मम्मी जी कहाँ चली गई, आती तो आम, सेब, केला सब रखा था, अंगूर, संतरा खा लेती तो दोपहर को खाना बनाती मैं आराम से। सुबह सुबह उठ के तो यहाँ दिमाग खराब हो जाता है, नहाना पड़ता है, नहाओ उसके बाद खाना बनाओ, बर्तन धुलो, कपड़ा धुलो, सब कपड़ा गंदा हो जाता है। कितना भी अच्छा से अच्छा कपड़ा पहन लो, सब बेकार हो जाता है। आज मैं पहले नहाऊंगी नहीं, सब काम खत्म करके शाम को नहाऊंगी, गर्मी भी बहुत तेज है। अरे ललका जिज्जी, देखा थी बड़की जिज्जी के पतोहिया का कि कितना फल धई के बैठी है। सही कहा थी बड़की जिज्जी, कुल मियर मियर के बनावत खियावत ही। देखी तो है दखिनहा, लेकिन ये बनावल थोड़ी ना हुआ, खरीद के लाई। अरे ललका दखिनहा, काहे बाहर में खड़ी है? चलो बाहरिया बैठो ही। अरे दुलहिन, ललका हुआ दखिनहा हुआ, दोनों जनी बैठाओ बुलाए के। आइए ललका काकी, दखिनहा काकी, आप लोग बैठिए। अरे नाई दुलहिन, ठीक है, कौनो बात नाई है, बैठो तू। ई फल फ्रूट आज धई के बैठी ही, खाना पानी नाई बना है, का लागत है? लागत है नकिया कटाई गई। हम तो कहत रहे कि हमार पतोहिया अबकी सुधर गई, इतना तारीफ करे रहन, और लागत है आजे नकिया कटाई गई। दुलहिन चलो तो खाना वाना निकारो, खावा जाए भाई, तू नाई खाए होबो, हम अगोरत रही होबो। नहीं मम्मी जी, हम तो नाश्ता कर लिए हैं, पापा भी नाश्ता करके चले गए हैं, आप बाकी हैं नाश्ता करने के लिए, आप भी कर लीजिए। का कहत ही भतार काटी, ये 10 बजे नाश्ता करवाई कि खाना खाए जून है। अरे मैया, बड़की जिज्जी इतना तारीफ करे रही कि कुल बनाए बनाए धरेन रहत ही मियर मियर का। यहाँ 10 बजत हवे, बड़की जिज्जी यहाँ नाश्ता करवावत ही। देखो, अब ये मोटका का असलियत पता चलत है, बड़ा तारीफ करत रही पतोहिया का। मने जब नाश्ता करे रहन 7 बजे, चाय पानी पिए रहन, तब यह जुनिया अब नाश्ता का करब, खाए पिए जून होई गए। चाय आप बनाई थी मम्मी जी? हम तो चाय बनाए ही नहीं आज। अब कुछ ना छिपाए मिली, अब सब जान जइहैं बात ललका दखिनहा। भतार काटी ऐसन बतिये करत ही, का कैसे समझाई? मम्मी जी आप नाश्ता कर लीजिए, सब बाहर ला के रखे हैं, सेब, अंगूर, संतरा, आम, केला। उसके बाद जो बचे ले जाए फ्रिज में रख दे, तब हम दोपहर को खाना बनाएंगे आज। अरे बड़की जिज्जी, भाई तोहरे खाना में नहीं बना, सेब संतरा खाई जात है दादा 10 बजे तक। भागो बड़की जिज्जी, 7 बजे खवैया है तू, तोहरे भूख लाग जात है, तू कैसे 12-1 बजे तक खात नहीं हो? ओ भतार काटो, तू भाई नाश्ता करवावत ही 10 बजे तक हम्मा, तू भाई खाना नहीं बनाई हो, दोपहर खाना बनाइबो, सहर हुआ ये। अरे मम्मी जी, हम तो ऐसे रोज करते हैं, आज आप क्यों गुस्सा हो गई? नाई बोलत रहन कुछ कि के रोज हल्ला दंगा करवावे। सबके पतोह नीक से करत खात ही आवत ही, और तू आवत ही 4 दिन खाती तो मारत ही हल्ला मचा के जात ही। तो तारीफ पे तारीफ करी थे कि हमार पतोहिया बहुत नीक करत ही, अबकी खाना पानी कुल बनावत ही। हे देखो भतार काटो कहिया 10 बज गया भाई, कहत ही दोपहर के खाना बनाई, अब कैसे दोपहर होई? अपना खाए पी के बैठी है कुल चीज, अब दोपहर के खाना बनाई है। ई कौन नियम हुए? ई शहर नाई हुए, देहात हुए। और भाई भतार काटी नहाइस नाई, देख लियो ई जून होई गवा, बैठी है वैसे, वह साड़ी कल्हिया वाला भी पहिरे है। मम्मी जी, मैं पहले नहाऊंगी नहीं, पहले खाना बनाऊंगी, उसके बाद बर्तन धुलने के बाद, सारा काम खत्म करने के बाद तभी नहाऊंगी। हाय रे हमार बपई, हाय रे मोरी मैया रे रमवा, ई तो निहायत गन्हाउर निकरी दादा। कहा थी खाना बनाई लिया तब नहाब। हाय रे हमार बपई, ऐसे दे दी बिना नहाए खाना बनाए के हमरन के। ई सुन लियो भतार काटो बिटिया, तोहारी नखरा बम्बई में चली, वही मर्द के संघरी तोहरे, हमरे संघरी नाई चली। बिना नहाए के खाना भाई हम झिनकू बप्पा का नाई दी था बनाए के कहियो, और तू हमें वैसे बनाए के खियइबो? ना नहाए धोए के होए तो हमरे घरे ना आवा करो, वहीं बम्बई में रहा, और चाहे नहाओ धोओ 8 दिन, चाहे वैसे बना के खाओ, हमें नाई कोनो फर्क पड़ी। झिनकू के आगे तोहारी कुल चली, हमरे आगे चली नाई। अरे खोए तो सुधे करो खाओ, और नाई चली जाओ ही लागे, नैहरे अपने रहियो, और फिर वहीं से चली जाओ बम्बई। बताओ बड़की जीजी, अबही हमरे सब इतना उम्र के होई गयन, लेकिन बिना नहाए खाना कहियो बनाइत नाई है। अरे बड़की जीजी, आजकल के फैशनी पतोहिया है ई सब के। वह आपन बियाह देखत ही, कपड़ा देखत ही, तोहार काम बूत नाई देखत ही। तू खाबो पीबो कि वो भखरे जाबो। सही कहत ही ललका, ये देखत ही, सुबेरे से सजवा करत करत काम नाई वरात है। और ये आई हम महारानी बन के बैठी ही, भी खाना पानी नाई बनाए भाई, ये कब खाना पानी बनाई है और ये कब का और करी है। तू एक काम करो बहिनी, बुलाई लो अपने नैहरे से फोन लगा के केहू कहिया, अपने भाई बाप कहिया, और चली जाओ अपने नैहरे, वह ठीक है। ना झिनकू से कह दो ले जा छोड़ आवे, हमरे बस के ना है मेरे पतोह राखे का। हम 7 बजे भर में बनाए खाए हुई थे, अपने हाथे बनाए खाई थे। तो 10 बज गया, तू हमें अभी नाश्ता करवावत हूँ, हम खनवा कब खाब? हमार दिया झुराई जाई कि हम बचब? अरे मम्मी जी, आप और कितना मोटी होंगी, इतना कम है क्या? सेहत के लिए खाओ पियो, सेहत अच्छा रहे, मोटाई नहीं, मोटाई कोई अच्छी चीज नहीं है। अब भतार काटो तू, हम मोटा अब निहारत हूँ, हम मोट हैं। और जो झुनकू बप्पा कहिया, तब वही लागे बताई, ये कहा दे पतोहिया हमार बहुत नीक है। भागो बड़की जीजी, खाली तू तारीफ ही करत रही, वो के लिहाज नाई करत ही कि हमार बुढ़िया हमार तारीफ करत ही, भले हम नाई नीक काम करित कुछ। इतना तो रद्द पतुआ केहू के नाई होइहा गाँव में, जितना तो रद्द तोहार हई।